हम दोपहर से पानी मारत है ईंटा के लगे बैठ के। का करे ईंटा के लगे बैठे रहे? पानी लइ लेते। और घूमे गा रहा, हमसे बता के गा रहा। अरे हम घूमे नाहीं गा रहे, पूरे गाँव में नेवता बाँटत है। पहुँच गए घरे। तब आधा बात थक गए। केहू है नहीं घर का। पहले बैठी आराम से, पहले नेवता बाँटत बाँटत थक गए। एक मौजत होइ गया है पूरा गाँव, खाली यह गाँव बाकी है। बहुत प्यास लाग गया। अरे प्रधानिन, प्रधानिन, ए प्रधानिन, बहुत खराब मेहरारू है। प्रधान के पैसा पे ऐश करत यहाँ, एसी में सोवत यहाँ, और एक चूर पानी मांगत है, सुनात नहीं है इनका। ठीक है, सोवा, अब आई अंदरवा आई, बताई तोका। देखा था, इतना जोर जोर गोहरावत है, सुनात नहीं है। एक पैसा के करे नजर में हमारी इज्जत नहीं है। खाक के प्रधान है एकरे नजर में। अब भाई यह दूसर के सुनत, तब भाई भाग के बाल्टी भर के लावत पानी, लेकिन ये मेहरारू सुनत नहीं है। भला बताओ, अबकी प्रधान हमका बताएन ना है। अगली ना पता नहीं बर्थडे करे रहेन कि का करे रहेन, अपने घरे प्रोग्राम कौनो करे रहेन, तो हमका बोलाए रहेन है। अब पैसा वाली बात रही, पैसा तब की चंदा उंदा लाग रहन, तो हमका बोलाए रहेन। अबकी हमका बोलाएन ना, हमका पता लाग दूसरे से, गाँव वाले के भला बतावा। पता ना ऐसा का पार्टी करता है, का ना है, गाँव वाले से हमका पता लागत है, यह जान ल्या। अगली दाँ पैसा देक रहन, चंदा देक रहन, तो हमका प्रधान दुदुई मनई से कहवाए रहेन कि जाया गंगुआ के सहेजवाए देहा, गंगुआ चला आए, गंगुआ बहुत बढ़िया मनई है। अबकी का बात यह है, गाँव वाले सुनत है कौनो पार्टी उटी करे यहाँ आज करत हैं। अब देखा, चली देखी कौन बात यह है, हमका तो कहबे ना है, चली देखी बताई थी। इतना देर होइ गई, अबे आइन नहीं। इतना दिमाग खराब होता है, कहत है कि घामे में हम घूमत घूमत एकदम चुर गए, लेकिन मेहरारू के समझ में ना आया। का सो प्रधान, का सुनत है यहाँ? का बात क्या है हो? नहीं, हम सुनत का भाई, तू का करता है गाँव भर में, हाँ? का सुने यार, ऐसे जो तू हमारे दुआरवा है, गरमाता है। अबकी वोट मांगे ना उबे लागत है हमरे सब खियाँ। अरे यार, काहे ना आउब यार वोट मांगे, बताओ ता। तो काहे बिना हमरे खियाँ ना आए, कहा, एका बतावा, पहले एका बतावा। अरे यार, तू बतिया बताओ, कौन बतिया है? हम बतिया देखा प्रधान बतावत है, लेकिन अब बहुत गलत होइ जाए, एका जान ले। अब दोबारा में दुआरे दिखाए ना परत, तो बता देते प्रधान ना ठिकाए ना। अरे तो बतिया का हुआ, काहे गरमात है यार? का बतिया का बा? का ना है, एका पूछा। तू ई बतावा, गाँव भर में सब खियाँ नेवता देहा, हमरे खियाँ काहे ना देहा? इहे इतनी छोट सी बात खातिर यार इतना चिल्ला डाया हमें दुआरे आए के। एक तोका छोट सी बात लागत क्या है? हर एक नेवता हम पहुँची थे जान ला, जितना नेवता गाँव भरे में होत, सब खियाँ, एकदम से गरीब गरीब मनई खियाँ एकदम नेवता देहा। मतलब हमका का तू समझत रहा, एकदम से हम बहुत बड़ा भिखारी है का, हमका काहे नेवता ना देहा? तोका सही सही बताई यार। हाँ। तोका हम नेवते ना देवइया रे। का बात करता है प्रधान, काहे बिना नेवता ना देवइया रे? हाँ। जब तोहरे गाँव हम गए रहे ओटवा मांगे, हाँ। तो खिलाफ पार्टी में चला गए रहे प्रचार करे, हमका याद ना आया का? अच्छा प्रधान, मतलब कसर निकारा तो हाथ फिर ले आया दोबारा, जात ही सुन ले। अब सुना, जात जात तुका एक बात बता के जात ही, तोहरे साथ हुए रहे, देखावटी दूसरे के साथे गए रहे, ताकि दुन्नो कइती मेल व्यवहार बना रहा है। और तू बात करता है कि हुआँ तोरे साथे ना आए रहे, मतलब कसर निभावत है। तो यार, काहे इतना बात सुना डे यार, हमारा दिमाग काम नहीं करता। सुना है मुँह आवा। हाँ। यार, हम पूरा इलाका में नेवता बाँट के आए हो मौजा में। हाँ। अब हमारे पियास इतनी जोर लगी है, प्रधानी गोहरावत है, सुनती नहीं हूँ मैं। बढ़िया कर दिया ना सुनत या, तोका पानी न दे, पियासे तू मर गया प्रधान हमरे हिसाब से। सुना, हमका नेवता देबा कि ना, ये बतावा। नेवता लेहे त भाई हम जाब ना बिना, और नेवता अगर ना देबा त भाई समझ ला, मैं दुआरे दिखाए जिन परा। सुन। तू यार साफ साफ कहे बतिया नहीं करता यार, तोका जब नेवता चाहिए तो नेवता ले यार, काहे कितना गरमाता हमारे दुआरे यार। हाँ तो भाई नेवता चाहबे करे, वोट ले आ, हमरे दम पे जीता है तो नेवता चाहबे करे। चला ठीक है, कौनो बात ना है, तोका नेवता दे देते हैं। चला ठीक है, नेवता देता का, सुन ला पहले बतावत है का का बनवाया। मुर्गा, दारू, पनीर सब आइटम बनवाया, गाँव के प्रधान है ताकि नाम हो चाहिए। अरे यार, जब इतनी भारी पार्टी देता है तो ये सब करबे करब। हाँ, भारी पार्टी देता है, जैसे लागत है दो चार हजार मनई, 10,000 मनई बोलवइया है, भारी पार्टी देता है, बतावत है। वो नाम के हमू हमू कह देता है, बतावत है। चला ठीक है, हम जाते ही मनई को सहेज देबे, बताए देब कि प्रधान की नेवता है। अगली दांत हमका ना भूले, पहिले बताए देते। चला ठीक है, जा। ठीक है, जाते प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। और ठीक, अगर जान ला गड़बड़ान हमार पार्टी में, नहीं, नहीं, तू आया, खाना पीना व्यवस्था ना भाई, एकदम जाने रहे। परिवार के साथ ही आया। वो तो आओ भैया, चाहे बोलाउता चाहे ना बोलाउता, हम घरे वाले खाना थोड़को बनवाए, परिवार आओ। ठीक है, ठीक। चला ठीक है प्रधान, चलते ही। जय। इनका सारे के हम नेवता नाय देवइया रहे यार, आवत ध्यान भे तो एका बताए देत कि सब चीज खतम होइ गयो, लेकिन अब बीचे में आई गयो। चला, कौनो बात नहीं है, एक मनई खुराक बढ़ जाए, कौनो दिक्कत नहीं है, जाए दे। इहो समझ जाए कि प्रधान के यहाँ कुछ खाए पिए रहे। रामू। हाँ मालकिन। सब रख लिया सामान? हाँ। मार्केट तो बहुत अच्छे से होइ गए। रामू जानता है, गाड़ी यहाँ घरे में चार चार ठी, लेकिन जब तोरे मालिक के कहित है ना, कतहूँ लिया के नहीं जाए खातिर तैयार होत हैं। लागत है मालकिन, मालिक कहूँ चक्कर अक्कर चलता है, चार दाईं हमू हमू टहरत रहत है। बस, रामू, इस तरह नहीं, वो वोट मांगे खातिर टहरत नहीं। नहीं, नहीं मालकिन, दुई ठी लौंडिया लइके घूमत रहेन, हम देखे हैं खुदे। नहीं, वोट वोट मांगे बरे परेशान है, तोहार गलतफहमी आई। इस तरह कहा जिन, मालिक सुन लिहैं, नौकरी से निकाल दिहैं। चला। चला। अब सब लाइन ले आई हम। ठीक है, ठीक। नहीं, नहीं मालकिन, हम देखे हैं, तुम मनतू नहीं, अब का बताई मालकिन। नहीं रामू, ऐसी कौनो बात नहीं है, तोहार गलतफहमी है वो। अब हम का जाने। चली एका बताए दी यार, छंगुआ खेतवा में का करता है। चली एका बताए दी, कह दी प्रधान ही नेवता है। चला एका बताए दी, वैसे ही ऐसे कुछ पैसा वैसा ऐंठ लेबे, बताए देबे यार, कुछ खर्चा पानी कर, हम तो बताए प्रधान ही नेवता है। अब नेवता उता में आए तो वही बहाने सिगरेट उगरेट बढ़िया पी लेब, दबाए के ही पैसा करे का। चली एका बताए दी, खेतवा में पता नहीं का बैठ के करता है। चली देखी का करत है। वह पगलाए गोलाए जाए का, गड़िया में खेतवा कुदावल लइके आवत आए। का पगलाइन गा जनात आए। और गंगू, ओ छंगू भाई, जय राम। जय राम, जय राम, बतावा। और बतावा, का हाल चाल है? बैठा। या बैठा तो रहे। का सो इहाँ का करता है? अरे यार, ट्रैक्टर बुलाए है। ट्रैक्टर बोलाया केथा बिना? ये लहसुनवा जोतवावे खातिर। का कहत है यार, पागल ओगल होइ गया का? अरे यार, गेहूं मड़ाई ना चलत गया, हुआ बोलाए जाते गेहूं मड़ावे। चला ठीक है, गेहूं मड़ावे के है का ट्रैक्टर लखत आप? और के कब से दोपहर में तो बैठा है। दोपहर से बैठा तो कुछ सुने गाँव में कि नहीं? का सुने हम? अरे यार, गाँव में नेवता है यार। केकरे खिया? प्रधान। अच्छा, प्रधान खिया। हाँ, प्रधान खिया नेवता है। अरे यार, नेवता तो ना जाइत है यार। अरे यार, का बात करता है? प्रधान खिया नेवता है, बढ़िया खाया पिया दबाए के, काहे बिना प्रधान खिया ना जाबे? यहाँ देखा, नेता विधायक खिया रात ना जाए, तू बताओ था प्रधान खिया खाब। ई का बात करता है? मलकिन। हाँ राम। कहा था हमरो पैसा वैसा कुछ बढ़े के नहीं है, ई में अटक के मर जाए हम 10-10 हजार रुपया में। अब मालिक से कहा नहीं, हमसे का कहा हमरो था? लड़का बच्चा है, भूखे मर जाइए, 10,000 रुपया में का खाब, का बचाऊ? यार, चलता है नेउतवा खाए कि नहीं प्रधान की? आज बहुत VIP नेउता है एकदम, जान ले। अरे यार, हमका गेहूं मरावे का बताओ ता, भूसा धोवे का, इहाँ नेउता तोका लागी है, नेउतो तो ना जा। अरे यार, भूसा बाद में, गेहूं बाद में मरा ल्या, भूसा बाद में ढोए ल्या, का जरूरी है? प्रधान की एक से एक आइटम, कतली और ओका का बोलथिन, अरे का इज्जा, पिज्जा, बर्गर, पता नहीं का का बनत है। का बताई, प्रधान का मैं राय दीन, हम कहे प्रधान जान ला, अगर एका सब ना बनउबे ना, तो गाँव वाले तोहार जान ला 1% का इज्जत ना करिहें, जान ला, तोहार बड़ाई तनिको ना करिहें, समझता ना? तो बहुत चीज प्रधान बनवावत हैं। बनवावत है, नौता एक दिन खाब, घर तो रोज खाब, बतावत है। हम तो कहत ही चला चला, प्रधान बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनवावत है, खाबो करा, कुल घरे के लिया के जाबो करा, और बांध लाया सबेरे उखाती, एक अंगौछा ले चल्या। अरे यार, नाहीं यार, गेहूं खेते में मराए ही, जाती मरावे, बतावत है, भीज उज जाए, का करब? अच्छा, मड़ावे जाता, लेकिन हमें मड़ाए तो ना आया है, ना भीजे यार, बदरी होत क्या, पानी ना बरसे। अरे यार, गांठ होत दे, ट्रैक्टर आवे वाला है। अरे यार, बोझ ओझ गांठ दे, बताओ तो पानी नहीं बरसे तो का करब हम? अरे यार, मैं बरसाइन ना जाता, तू बिना मतलब डेराता है सार, गाँज दे भीजिन त जाए, और ऐसी ज्यादा का होए? हाँ, भीज जाए त नौता एक दिन खाब, उ वाला दाना रोज खाब। चला ठीक है भाई, जब न जाबे त कौनो बात नहीं ना। हमका अगली दाँ पैसा दे रहे, आप कितना बढ़िया बढ़िया आइटम बनवावत हैं, अबकी फ्री खवाइए, तो हम कहे चली बताइ दी। अब जब तू जाबे न करबा त कौनो बात ना, चलत ही भाई, और का बताई। अरे यार, फ्री खवाइए का, अगली बार पैसे ले रहे हैं। यहाँ, यहाँ, यहाँ। का बा यार, अबे तक तो कहा जाबे न करब, अब केथा बिना बोलावत हा? आवत ही, रुका रहा। का भो, अबे तक तो कहा जाबे न करब, अब केथा बिना बोलावत हा? अरे यार, प्रधान के बात क्या, गोहूँ भीज जाए चले, ना छूटे लेकिन। बस यार, वही कहिए इतना तगड़ा तोरे अंदर ताकत आई, पावर आई, कहता गेहूँ भीज जाए चले। अरे पहलुआ तो इतनी देर से हम समझावत रहे हैं। अरे यार, प्रधान के ढेर दिन होइ गए नौता खाए यार, बढ़िया दबाइ खाब, का करे का है? यह चीजिया तो हम कहत रहे, सारे खाबो करा, बांध के लेबो करा। चला ठीक है, जाना फिर आया, सुन ले, बढ़िया बढ़िया आइटम बनवावत हैं। प्रधान के वही किनारे जौन घरे के पिछुआ से रास्ता है, वही बढ़िया बांध है, भगोला उगोला वही हलवाई उलवाई पूरा खाना वाना का बनवावे का सिस्टम वही सेट करे, यहाँ वही बनत है खाना। किनारे से वही पूरा भगोला सहित जान रसगुल्ला उसगुल्ला बांध ले है। अब बढ़िया वही पिछुआरे से, प्रधान के घरे के पिछुआरे से अपने घरे पहुँच जाए ले, ठीक? हाँ, ठीक, झोला वोला लेत आउ, बनवाए बस, बोरी के बस, ओरी हाँ, बोरी वोरी लेत आया, अपन भर ले भाई, जितना खाए को अपन खाया ना, लइ जाया। अरे पूरा घरे भर खियाउब, बतावत आ। चला ठीक है, चलते हैं। हाँ, चला। ठीक है। घरे जाए का, अकेला बीमार है, दवाई के लेकर अपन सामान ले ना। चला, चला। चला जल्दी आया तो कोहर ओहर गाय वही चलावे पड़े ना। जा, चला जाए, चला जाए जल्दी। अरे यार, तुम प्रधानी आके एक काम करी, बात करी, तो प्रधानी रुका तो। ना प्रधानी ने हमहू कहाँ लौटी है? अरे भैया, गए रहे मार्केट, तनी कपड़ा लत्ता लेके रहा ना, शॉपिंग करे। अच्छा, अच्छा, हाँ, वो भाई, अब बर्थडे उड्डे है लड़कियाँ, तो कुछ सामान उमान ले जा रहे हो। प्रधान बर्थडे उड्डे करता है, बढ़िया गाँव वाले सबके कहे यहाँ तगड़ा व्यवस्था करें, तो वह सामान उमान साड़ी वही ले के रहू ना। बर्थडे करता है, गाँव के मंगल में कह रही है का? का वो प्रधानी का सोचत क्या? नहीं, कुछ नहीं। हाँ भैया, वो तनिक सामान लेके रहे ना। अच्छा, हाँ, हाँ, चला ठीक है, अब तैयारी लगबे करता, अब इतना बड़ा बर्थडे कर दिया लड़किया का, और इतना मनई खर्चा पानी कर दिया, तो थोड़ा बहुत सामान लेंगे पड़ता। हाँ, तो उ का होता है, अब थक गए जानत है, और दुआरे उआरे में नहीं आवत जाते हैं। अरे आई त दुआरे, अब का प्रधान के जान ला, प्रधान अबे हमका कलहो मिला रहे ना, आजो मिला रहे, प्रधान से मिलत रहे सबेरवा। का बताई भैया? चला ठीक है प्रधानी, नमस्ते प्रधानी, चलता ही फिर, चला ठीक है। चला ठीक है, चला। हाँ, ठीक है। कौन न्योता, कौन बर्थडे? हमसे बिना पूछे बर्थडे करता। चलो बर्थडे करता, हाँ ठीक है, हमारे बेटवा के बर्थडे है। हम कहत ही गाँव भर में इनके हिम्मत कैसे पड़ी? न्योता कहा था, हम कहते पूरा चमर मंगता, जितना बेड़िया है सब आई ये दुआरे ही बैठी है। कहते इतना हमरे कहाँ पैसा कौड़िया, हम बाजार पैदल घूमत आई, चप्पल टूट के चप्पल उतारे के पड़ गया। और ई निकम्मा आदमी, आज इनका हम चमड़ा ना हींच देना, तो हमारा नाव ना है। इनके इतनी हिम्मत हो गया, बिना हमसे पूछे गाँव भर में न्योता बांट दे यहाँ। कब बतावत ही वहीं। प्रधान, सुनत है? तई एक गिलास पानी लौटा तो। प्रधान, मर गए ने, सुनबे न करिहे। आ गए हैं। चल, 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 डांट दे हैं। इनके तो और दिमाग खराब रहत है। का निकावा, का थक बुलावत ही हैं। कहाँ का हुआ बरबराती है बेमतलब के? कहाँ रह गया तू? का इतनी देर से पानी मंगाए, पानी नहीं लाया? दोपहरे से हम चिल्लात है, पानी, पानी, कहाँ गए रहू? कहाँ गए रहे, कहाँ गए रहे? शॉपिंग करे, कपड़ा खरीदे, साड़ी। अरे कम से कम हमार इज्जत कइले, हम आज खड़ा है, तू बैठी है। का इज्जत करी तू? तोहार कतहूँ ना इज्जत किया, हम कौन इज्जत करी तोहार? बनत हन बड़का प्रधान, हम कहे पनिया ना लाया। पनिया के हम दोपहरे चिल्लात है, नहीं सुनो, हम तोका पनिया लाइके दी, इतनी तो हमारे ऊ है। तू कहाँ गए रहा जौन थका हारा आया है? अरे हम गए रहे गाँव मौजे हाल चाल ले। आवा हो, आवा, सुना। हाँ। प्रधान के यहाँ चलत तो वही। खाना उना एकदम बन के रेडी होइ गया। सुना, दबाए के खावा जाए, दबाए के। पहुँचते में पहले कहा जाए प्रधान से, पहले जौन ठंडा उंडा लाके धरे होइहैं बड़वार मनई खाती, पहले ओका पिए जाए, समझत है ना? हाँ, सही कहा। ठंडा मिठाई उठाई चपका खाए होई। आ जब मना करे ना तो कह दे, "अरे प्रधान, तू इतना बड़ा बड़वार मनई, ठंडा ना पिया पावत," ऐसे डायलॉग मारा, ठीक? डायलॉग का, उनको बेइज्जती कइ देब ना पिएंगे तो। हाँ, बिल्कुल सही। आवा चला जाए, आवा, टाइम होइ गया है।